अबे मम्मी छेदा, का करता तू? चुप, चुप सारे, सारे तू चुप रह सारे, नहीं मार सारे पैंट में छल्ले थे भाई, मूती दे दिया भाई। चुप। का करत रहे बे सारे, हैं? जब सारे तोहरे मम्मी हेरानी नहीं। अरे भैया, ई तो अबे टेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करा एक लाइक, देखा चाहिबा और कमेंट करब ना भूल्या। और दोस्त बाबू गजब होई गे, हमार बहिनी हेराई गई मेलवा में। अरे तनी देखते हेरता कहाँ बाटे। का? कहाँ बहिनी हेराई के? चला भले बा, छुट्टी मिली। अरे एक सीट खाली भई, चला जाए द्या। अरे मौसी, हमरे मम्मी के हेरा, कहाँ बाटी हमरे मम्मी? ए मौसिया, हमरे मम्मी के हेरा, का करता तू? चुप, चुप सारे, सारे तू चुप रह सारे, नहीं मार सारे पैंट में छल्ले थे भाई, मूती दे दिया भाई। चुप। का करत रहे बे सारे, हैं? जब सारे तोहरे मम्मी हेरानी नहीं, हैं? का करत रहे? जब सारे हेरानी है तो तू सारे चापत रहे चाउमीन, चापा चाउमीन। अब ज्यादा खटर पुटुर जिन करा, जा जल्दी से लावा हमरे बहिनी के। अरे चुन्नू मुन्नू, तू टेंशन नहीं ला, मिल गई तोरे मम्मी। हम कबहू न जाब, केहू के मम्मी उम्मी के हेरे हम न जाब, मम्मी हो चाहे दादी हो, ठीक है? तोका चले को चला, नहीं तब हम चला जाब हम घरे। आ रहे चाट खाए, हैं? खा लू चाट? अरे यार, हमरे जिए के तो बहुत जमात है यार, का बताई, कहाँ हेरी, इतना मेला में इतनी भीड़ है, हम जवैया ना रहे यार, तू सै और मारे यहाँ, हमका परेशान करे यहाँ। अच्छा चला रुका, ये तू सै कतहूँ जाया जिन, ओका सारे पकड़े यार लोढ़ा का, नहीं सारे के हम इतना मारा बिचार हग मारे ही पैंटे में, कतहूँ जाया जिन तू सै, रुका देख के आवत ही। तनी जल्दी हेर के लाया मौसिया। कहाँ यार ढूंढी यार, कुछ समझ में ना आवत है यार। अरे ओ सड़ुआइन, कहाँ बाटू हो? लौंडे, हे, हे, हियाँ, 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 हियाँ। हाँ फूफा, बताओ का काम है? का कहे बे फूफा? अरे चल छोड़ सारे, ई बताओ पहले हमार सड़ुआइन देखे का बे? अरे मिलत ना है यार, कब से परेशान है यार। पर माई मारे है, डंडा करे है, हेर के लावा, हेर के लावा। देखे का करहूँ? अरे इतनी भीड़ यहाँ यार, तू लिया आया यार, सड़ुआइन का मेला दिखावा। तो हेरा, अब यार बहुत देखे तो नहीं यार, बहुत मुश्किल है मिलब। चल तही ए बाबा हुई चाटे के दुकानी देखब, मिले तो ठीक है, नहीं तो चलब हम अपने घरे, खाए ये दोनों बहिन चाट को, खाए ले जितना खाए खो आज। अरे यार सड़ुआइन यार, तू यार कहाँ कहाँ तोहका नहीं ढूंढे, तू हियाँ फोन में जुटी है, हैं? बतावा हुआँ तोरे दीदी कितना परेशान है, बतावा। अरे नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, आज आ जाएंगे, ठीक है, ठीक। ए सड़ुआइन, सड़ुआइन, अरे यार तोहरे दीदी परेशान है, चले को चला, नहीं तो चला जा, बता दे रही का। हैं रे, कब से हियाँ खड़ा हो चिल्लात है, तू फोने में बिजी यार। हाँ मिस्टर, बताओ क्या है? कौन सड़ुआइन? किसकी सड़ुआइन? ठीक से बोलो, बदतमीज हो क्या एकदम? अरे ओ, सॉरी मैडम, सॉरी मैडम। अरे हम सोचे हमारी सड़ुआइन है, अरे इसी कलर की साड़ी पहनी थी। पहले देख लिया करो तो बोला करो सड़ुआइन उड़ुआइन। हाँ तोरी तो अबहिन तो फर्जी मारा जाइत यार। ये सड़ुआइनी क्या करने लागत है, फर्जिन पीट उठब का हम? वाह, एक जने बैठी हैं, इन्हें क्या और देख ली, नहीं तो हम एक बार चला जाब घरे अपने, मिले और जो है भट्ठे कोलिया में जाए, हमका मार थोड़ी खाए का है। अरे जीजा, दीदी कहाँ गई? हमका दीदी हियाँ बैठा है, कब से पता ना कहाँ चली गए हैं। उनका हम लखत ही, वो पता ना कहाँ चली गए हैं। अरे दीदी गई नरक में, तू चला, तू को बुलाए यहाँ नरक में। चला, कल से यहाँ बैठ के लखत यहाँ, तो यहाँ बैठ के चाउमीन खाती है। अरे नहीं, नहीं, नहीं जीजा, वो हमका हमरे दीदी बैठा गई कहीं, तू बैठी रहा, हम 5 मिनट में आवत ही, कब से लखत ही, अउबे ना भई अबे तक। अगर अब चाउमीन खतम हो गयो होए, तो गाड़ी लाए ही, चला, नहीं तो हम जाई घरे। चले कोई बतावा। मम्मी आ गई, मम्मी आ गई, मम्मी आ गई। अरे छोटकी, कहाँ रहे? अरे तोका कब से हम लखत रहे, पता ना कहाँ चली गई हो तू। अरे पड़वा माई, बैठा चली आए, कहाँ क्या, कहाँ चली गई रही? अरे वो तो यहीं बैठी रही। चला अब जौन बात होए घरे करे, अब सब जने इकट्ठा हो जा, चले कहाँ घरे कि यहीं रहबू? ये सारी बात यहीं हुए अब। चला घरे पूछो।